अरे मोरी मैया ने। अरे दादा, बहुते गोड़वा पिरात है, पूरा देहिया रे बपई। अरे राम हो, बहुत छटपटात बाटे देहिया दादाई। अरे मोरी मैया हो। अरे दादा हो, लागत बा कपरवा फाट जाई, एतना दरदिया होइ गे बाटे। अरे राम हो। अरे दादा हो, यह घर में जब से आयन दादा, तब से गेड़ छिलत छिलत, बोझ ढोत ढोवत हमार मूड़ उड़ फाट गया, कपार फाट गया दादा। रोज लकड़ी के ले जाई, लकड़ी बिनवाई बुढ़ंची। अरे बपई हो, अरे हमार मैया, हम्मे लई चला भगवान, हम्मे जिए के नाई है, जिए के नाई है बपई। ऐसन घरवा दुआरवा में जिए के नाई है हम्मे। अरे मोरे बप्पा हो, ऐ तो दहिजरा के पुतवा घमवा नाई और चटक कई दी। अरे दादा रे, अरे हमार माई गजब होई गए, न जाने का दिया के हमार जिंदगिया मिटे दीहु रे बपई। आहा हा हा, रोवा असिया नाई खून गिरत बाटे। अरे ददई, अरे मोरे बप्पा, जौन विपतिया परा बाटे रे ऊपरा, ना सुख से खाए के मिलत बा टाइम से बपई रे ददई। अरे दादा, अरे मायो, बहुत गोड़वा पूरा दैया पिरात है। अरे दादा, बहुत दैया दीतत बाटे, तहन जैसे खौलत बाटे। अरे दादा, लागत बा ठंडी लाग गा दादा। अरे बापा यो, रोज 4 बजे उठ के सही माजे बाहर, खाना बना, गेड़ छिला जाओ दादा, ई ठंडिया में। 12 बज जात है गेड़वा छिलत छिलत। घर आया है तो बुढ़िया लकड़ी के भेज दिया था। लकड़ी के आई थे दादा, उते खला तान पड़ी थे। कैसे कान हथवा मुँह गोड़वा धोए खनवा खाई थे दुई कवरवा रे दादाई। आज उहो नाई खाए के बादा बा मैया ने। अरे दादाई हो, अरे बपई, हाँ, अरे दादाई, लागा ठंडी लाग गए। अरे बनवरिया दहिजरा का पुतवा कहाँ है दादाई? नाई कहत बा दवाइया ले आई देखाई के दादाई। मार ढारी, मार ढारी, खाली महतरिया पुतवा कमवा करे, अब मरा मिटा है दादाई, जिंदगी एक नाई हमरे सोचत हईन कि हमरा जिंदगिया का होई दादाई, हम नाई रहब तो कैसे खेतवा बारिया भैंसिया घरा दुआरवा से हजिया रे दादाई, कैसे मोटकी खनवा बनाए दू दू बार सब खाई। अरे दादा हो, एतना सौकवा से पुड़िया सब्जी खिरिया बनायन कि आज खाई लेब रे बपई, लेकिन न जानी कवन विपतिया पर गे देहिया में, खाऊ के बाद नाही भा बपई। अरे दादा हो, अरे माई हो, अरे माई बचाए ले हम्मे, अरे हमार ददई हो। हाँ? अरे ये हमार दीदी, कहाँ छटपटात हो दादा? का होइ गा बहिन, लकड़ी लेके आऊ है, ठीक ठाक रहू, का होइ गा हमारे जीजी हो, का होइ गा? हाँ, हमारे जीजी मने हो, देखा दादा बहिन सही सलामत रहू, ये अचानक का होइ गा हमारे जीजी, काहे इतना छटपटात हो? दादाई तुहे कहरात रोवत सुनिन, हमरे सब भागत आवत है दादाई, भल कहा सीढ़िया भहराए जात रहन, ये ललकी बचाए लिहिस है। का होइ गा हमारे जीजी, बताइबू कुछ? अरे हमार ललकी देख नहीं है, गजब होइ गा हमरे संघरिया रे बपई। लकड़िया लेके आयन है, पटके ना देखा हुआ छता पे। अब काहे का होइ गा दादाई, खड़े नाई रह पावत है, बैठे नाई रह पावत, तुझे खड़ा उतान गिरन दादाई। अरे दादाई, बहुत पिरात है पूरा देहिया, न जानी कवर मेर लागत है, कट के गिर जाई, हमरे बस में नाई बा ललकी देख नहिया। अरे दादा हो, बचाई लो दादाई, बचाई लो, ना तो मोटका से तड़प तड़प के मर जाई है दादाई। अरे मोरे रमवा, हमारे संघरिया, हमार मर्दो नाही बाटे। दहिजरा के पुतवा बड़ा जुल्म करत हमारे संघरिया। अरे मोरे मैया ने, अरे दहिजरा क पुतवा, साफे इनकार कइ दिया था, चुपचाप मार के रहो, ठीक होइ जाई, काम करबू। ई नाई समझत हमार दुख तकलीफ हवा रे बापा ई। अरे दादा हो। का रे मोटकी भैंसिया धौलखवा, हैं? मने हो देखा दादा, जवन मेरे कहरत या लागत बा क्या मैं मुराई के बाटे, हैं? एकदम पूरा टोला मोहल्ला बोलाए ली है, टोला मोहल्ला, हैं? चुपचाप मार के नाई रह पावत है, हैं? एकदम मार के चिल्लाए जात, चिल्लाए जात, लागत बा कि नहीं ठीक काम करत ही। अरे जा बूढ़ा जा, तोहरे यस सास हम पूरा जिंदगानी में नाई देखन दादा। 20 पुरवा की गाँव है, लेकिन कौनो पुरवा तोहरा जैसन बूढ़ नाई देखन दादा। ये पतुआ मरत आटा है, लेकिन तोहरे कौनो खोज खबर नाई है दादा। अरे तू तो चाहत हू मर के वराई जा, उच्छिन होइ जाई। अरे दादा ई हो, मने रोजे कमवा करी थे, हमें नखड़ा बनाब जरूरी है, जे हम ही कुल लूटक है कमवा। अरे बूढ़ा, काहे नाई समझत है उ, काहे नाई समझत है हमार दरदिया बुढ़ंचा हो। हे भगवान, मर जाए ठीक रहत, तनहन से हमार छुटकारा मिल जात दादा, ई हमें सफाई देवे के जरूरत नाई है, नाई है बापई। बहुत झेलत है, अब नाई हमरे शक्ति बा झेले के घर में दादाई, हम नाई जिए चाहित है। ले चलो भगवान हन के नजर से दूर, ले जा भगवान। जिज्जी, हमें लागत है ना कि तोहार ई पूरा दहिया दर्दिया ना कौनो कारण हो, हमार जिज्जी कुछ धई ली तू गेहूं लकड़ी भी ने हमार जिज्जी हो, हमें ऐसा लागत है, नाई तू रोज ये कमवा करे तोहरे नाई होत रहा। ला, बड़की जिज्जी बताओ। अरे दादाई, समैया के खेलवा नाई देखत बुढ़िया, 11, 12, 1 बजे दुपहरिया में भेज दिया था। अरे दादा हो, नाई सोचत कि अरे कमवा जीत कमवा हमार करी हो, नाई सोचत, भेज दिया था बिना टाइम को टाइम देखा दादा। जौन लिखा बदा हुआ, उ तो हुआ करी हमरे जिंदगी के संघरिया दादा, का कह सकित है, कुछ नाई कह सकित हम। अरे खुदे चुरैल हुआ पिचास, एकरा का धरी है, एकरा का धरी, खुदे दांतर हुआ हाँ, नागिन हुआ, खाली डसब लपटियान रहा था, हैं? मर मुराए जा, हमें नाई चाहे दादा, ऐसन पतुआ रोज नखड़ा बनाए रहे रोज, हैं? हमका चाहे गे है का काम नाई करी है, दुनिया भर के नखड़वे इनके रही।